घरे के मेहरारू छोड़ दे या भैंस गोरू भाया। अरे, अरे, आवा दादा भाई, पहले बैठा, बैठा, पहले बैठा। चला, चला बताओ, जा घरे के आऊ। तोका सबका जाने हमरा से पाला परा है, चलू, देखा दे तोका हम। घरे, घरे के आऊ। का ताई, बस अब तो जा नहीं सकतू। ये जान ल्या, जहाँ जाबू, तहाँ तक आऊ भाई, जहाँ तक जाबू। ये जान ले, कुछ कात ना बनता है। गाँव के जितनी मेहरारू वहाँ टुटाए परी हैं हमरे खेते में, बयां लील गाय एकदम चल लेती हैं। ये जान ले, हमका हिरास आ गया है। ये जान ले कि रूंदे बांधे आई तब जान पड़ता है कि सीखे यहाँ जादू, छलांग मार मार के कूदतियाँ, मारतियाँ, एकदम खतम कर देतियाँ पूरा। आओ, उला तो आए अब की, लगा दे यही पियाजू अब की, और जे केउ देखाए पारी, ये जान ले फिर उनके घरे वाले को जोन अटे, जोन जोन बात बोला कि कुछ काहे की बात नहीं। सब या मारतियाँ, पियरा हमार सब भुइँ में गिर जाता है। ए बहिनी, देखत हिया, बुढ़उआ के में एकदम गहगान है। हाँ, ए दीदी, पता है, हम एक दिन काज निकल के लौटी रहे ना, तो रस्ता में कुत्ता उत्ता खड़ा रहे, हम कहे, "दादा खेतवा कहीं चली जाई।" तो दादा खेतवा कहीं आवत रहे हैं, देखे पियरवा पतिया खूब फरी है, मतलब खूब पाती है पियरवा उनके। तो हम एक दिन घरे तोड़ के लेके आ रहे हैं। अरे, वो बुढ़वा रखउबो करत हुआ बैठ के। हाँ, रखावत है तो बुढ़ऊ, लेकिन हम घरे तोड़ के लेके आ रहे हैं, हमार भैंस ढेर दूध देत है अब। चला तू। का जानू, तू चला, तू तोड़ लावा, तोरो भैंस दे दूध। बहिनी, तो चप्पल वो नहीं पहिरू? का करी दीदी, अब जल्दी जल्दी हम कहे चली, जल्दी नोच ली, सींचा पाता रहत, कहाँ जाब चप्पल पहिन के? अरे मार गहगान, आज छिया बिया कइ देब, खेत पूरा नाश कइ देब, उचार डाउब सब। अउ काज मजा आया आज बुढ़ऊ तो, हाँ, आज हफबे करी। जब देखा तब मनई के जौन हटे, हमरे खेत बारी नीक लागत है का, हमइन बोए है का? दुनिया में सब बोए हैं। जे को पकड़ाई गई जाए, जे करे घरे करे, ढाई ढाई टंगरी पटक दे, जहाँ जौन करे को करिए। हमार मारतियाँ सब खेत नाश कर देतियाँ। चाहे जे को हो, हम इसे रखाओ, तब समझ में आ जाए। अगर जे पकड़ाई गई, ये जान ले जैसे कुछ काम ना, जे को पकड़ाई गई ना, तो ये जान ले जैसे परतनी की चूनी ना काट लीन, तो कहिए हमसे बड़ा होशियारी ना चले। खेत बारी अपने भी ना बोए है। जेका मर्जी तेका ना होए कि या कि यहाँ नोचतियाँ, खातियाँ, बायाँ लील गा एकदम मारतियाँ, सामान नाश कर देतियाँ खेत बारी। चला आवा दिखाई ते, हमसे ज्यादा होशियारी केहू को ना लागे। एक तो तू चप्पल नहीं पहन के आओ बहिनी। फालतू नहीं रहे, का करी? जा। तो रहिया देखो दोपहर तक बैठी है। हाँ, तो बैठी है, देखत ये बुढ़वा के समय होए, जब खाना पीना खाए जाए, तब चलबू, कि दोपहर से चली आई। बुढ़ौना आऊ गए होए दीदी, देखा अथाई के बात है। संझा जुनी होई गया, जाबो करे, चला जल्दी उचार के चलब घरे की। इनका तबे जौन आटे, हर एक चीज हो जाए, अपने अपने घर एक मेहरारू बर्ज लेन आए, या जान ले कि धाई धाई टांगरी पटकब, एक दिन सही हो जाइए सब जनी। जब देखा तब हम जौन अटे तुरान बाया, साँड़ बाया, हमरे खेतवा में सब मार दिया, पियरा चना सब मार दिया, सब एकदम एक कचर डावत या। अब जे देखाई गई, ती जान लिया फिर उनका जान लिया फिर बरम्मा जान लिया फिर पाला पर जाए और कुछ न कहबे। ये जान लिया। कौनो वारी देखाई गई। के हो तू सब? हाँ बुढ़ऊ। कहाँ जाती है तू सब? जाते घासी कोयरे का और का? हाँ, घासी कोयरे के, केकरे घरे का हो तू सब? तू हमका चीन्हत ना है का बुढ़ऊ? नाहीं, हमका का चीन्हब? देखे ना है का बे बुढ़ऊ? नाहीं। हम धनगु घरे का ही। अच्छा, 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 धनगु, हाँ, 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 हाँ। जानत ही? हाँ, हाँ, धनगु का हाल है? ठीक है। हाँ, मिलत रहेन पहिले। एक केकरे घरे का ही? गिठूटी के घरे का। अच्छा, हाँ, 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 गिठूटी। का बुढ़ऊ इतना पूछत जात है? अरे, ये पूछत चाहत ए बिना ही कि हमरे घरे में, हमरे या खेते में गाँव के मेहरारू सब मारतिया, निपात कई देतिया। देखा बुढ़ऊ, तोरे खेते में हम नाही आई, त नाही है आवे, हम दू जने जात रहे अपने खेते में उचारे, तोरे खेते में हाँ, तो आलू ये खोद दे रहे, हम कहे चली, चली जाइए, नहीं खेते, दीदी नहीं रहते, भी दे तू। हाँ, हम एका नाही कहा दी तोका सबका, तोरे सबका खेत बारी आऊ ठीक आटे, लेकिन ये जान ले, जितना जनी गाँव में आ, अगर जे धरा पकड़ाई गई, तो ये जान लू, बताई दू, दे दे टंगरी पटका भी चाही। चल बा, चला बहिनी। अब जेका पकड़े बुढ़ऊ, वनई पटके, अब हमका का कहत? सब जो अटे नंबर लगाए, हमरे खेते में जान परत बोए आ। अगर केहू देखाई परी, ये जान ल्या, उनके लिए यमराज बाई हम। हाँ, ठीक है। बुढ़ौना गवा का दीदी? अरे, जाता, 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 रुक जा, रुक जा। चल, चल, ये नोचब के भाई। चल, चल, गवा, गवा बुढ़ौना। आराम से रे, का ढकेल के आती लोग। उचार जल्दी, जल्दी। ये पतिया चनवा सब उचार के घर चली। तो बुढ़ौना केहू पूछत उछत ना, काई घेरतवा में गिरा रहा दिन भर। हाँ, जैसे लागत है बहुत नोखे खेत होई के बा बुढ़ऊ के। धरे केहू पूछबा नहीं कर, केहू पूछत रहे ना, या बिसेवा बा, मुँह बेहरत रहत है। ये चना बोए है पूरे गाँव भरे में, ई बरे हम एमा रोज घास सिकाई थे। उचार ले सब, उचार चली। चनवा नीक ना लागता दीदी। देखू आवे ना। काहे ढकेलत यार, तू नचतू नहीं, हम कल लई गिरे। पियरा पतिया ले ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। अभी मजा आएगा ना भिड़ू। का ताई? बस अब तो जा नहीं सकतू। ये जान ल्या, जहाँ जाबू तहाँ तक आऊ भाई, जहाँ तक जाबू, चला जहाँ तक जाए कोई। धरा पकड़ाई गया है आज, दे दे टंगरी पटक दी थे आज। चला, जान ल्या, चला जहाँ तक चलतिया, चला जाके करे घरे कहू, चला, चला बताऊ जे करे घरे के आऊ। तोका सबका जान ल्या, हमरा से पाला पड़ा है, चलू। देखा दे तोका हम। जेकरे घरे के आऊ। चला, जेकरे घरे कहबू तू। अब आई तोका हम देखा दी। तू सब जनी भाया लील गा, मा के खेतवा चल लेती है। आय, भाया लील गा, खेतवा मा चल लेती है, ठीक है। आवत है, चला जहाँ तक चले को। चला, चला जहाँ तक चले। अटे, भाया एकदम जो अटे, खेत गरी सब निपात कर देती है, चला जहाँ तक चल। अरे मेरे माई रे, बुढ़ौना लागत है मार डाले का दौड़ा दौड़ाई के। आज तो गजब फंस गए, हम तो बोरियो तसलवा सब बहा दूंगी। हाँ, बहुत बहुत दौड़ाई जान लब, बुढ़ौना के जोश जागा बाटा अब बुढ़ौती में। चर्बी हो गई। आज पाउबू ना घास, ये खा जानती है भूसा। हाँ दीदी, गटइया सूख गवा। चल भाग, दीदी आवत है, आवत है। दीदी आवा, आवा, हमरे घर में चले, भाग चला। कहाँ गऊ? हैं? ई कोयर यार देख गए यहाँ, बतावा, पूरा अड़ाए दे यहाँ। खाबू कि ना खाबू, जानती है, उला गहा, जानत हवा, भूसा कतो मिले ना, ई छितराए दे यहाँ। जनी का, जनी कहाँ चली गए हैं। इनका कौनो काम एक फिक्रे नहीं रहत, ना कौनो ऊ है, एमू बहावा है, ओमू बहावा है, देखित कहाँ गई ने। भाग, भाग, भाग रे। का बात, ओकर सब कहे बहुत घबरा ना। कुछ नहीं भैया, देख बुढ़ौना होत ना। के बतिये करते हैं तो सबे? अरे वही बुढ़ौना भैया, का बताई तोका, गए अपने के हम घास उचारे, ये चली गई ओकर कम चाटी पाती नोच ले। अब बुढ़वा जान ला इस दोना काढ़ हरामी है, जोन खदेरान खदेर गोड़ोड़ कुल लाग गा गिरत परत आ जाता है। तू सब बहुत बड़ा बेवकूफ है। जान तू बुढ़वा के गाँव केहू से नहीं जमत तो का करे तू सबे गया ओकर खेते में? आई का जानत रहे, अगर है अपन इनके मुचारत रहे, या ई कहिस कि ओमस घास लई चलबू तो हमार भैंस 10-10 लीटर दूध देती है, यही चक्कर में चली गए हम। देत ना भैंस से आपका दूधवा? बहुत देती है, वहाँ 5 लीटर कम हो गया, डेयरी वाला ये ता मेहररुआ। अरे हम दीदी देखा, हम ओकरे के हम कह रहे क्या रे बुढ़ौना के हमसे, तो हमार भैंसी दूधवा बढ़ाए रही सी, बिना हम सोचे तोका लियाए चली। जाना छोटकऊ, खेदे बाबे आए घरे ओरहन लइके आवत है। देख आवत है का बुढ़ौना? दीदी, लागत है बुढ़ौना आवत है का, का हुए भला? मोख लागत है। हियाँ का करती है? चुप रहता दहिजरू के नाती, तोहका देखात नहीं छोट बड़ा कुछ, छोटकी बैठी है। हमका देखात ना है ना, हुआँ जानत हो पूरा खोल के आ बाटू, कुकुर बिलार मनई सब उठा लइ जाए। अब 20 घरे हेरवावत, हियाँ का करती है? दोना काटू कोयरे गए हम। तो हियाँ कोयर है, हियाँ कोयर है, हियाँ कोयर ए भाई करा, तू शांत रहा यार। ये सब करे हुआँ बुढ़वा के हम देखा था, बुढ़वा रिसियान है भाई, दौड़ाए रहन, मरबो करे। इनके खेत बारी नहीं ना। अरे हम अपने इनके घर है उचारे जानता हो, और उचारत उचारत ओकरे के यही कहिस कि चला उनके केस घसिया लइ जा रे, हमार भैंसिया 10-10 लीटर दूध देती है। ए भैया, हम कुछ ना कहे, दीदी कही कि का कहती, चला हमका घास लिया चला, का तो घास होए का, हमके चला फिर चली चला, हम लिया जात रहे बुढ़ऊ के, हम रहन है, हमके चला नहीं कि हम चली चला फिर। देखत है झूठ बोलत या, गर है दोपहर में घर घेरे रही। हम कहत है जौन हमरे अँखिया से देखाता वो झूठ बोलत है, भैंस कोयर आए है। और जान तो पूरा घर खुला है, 20 घरे तोका हेरे, तू का करे आपन घर छोड़ के आया है? तो तोहरे खेत बारी नहीं रहन है? आ खेत बारी खाइए है, दहिजरू के नाती हम इनका बोलिया, अरे चला कि चली गए बुढ़वा के हम चार पाती ले लेत का होइ गया? चार पाती ले लू, सोने से रखावत है, ओ मनई न वहन आपन रखावत है, तोहरे काहे चीज कमी है, तू काहे बिना अपने में न जा? अरे ओका भगवती गाड़ के पूछा तरे नहीं, ये दिन भर खेते में बैठा रहत। चीज जानत भाई करा, मेहरारू बहुत लबलबाही होती, सोचत ही आपे बचा ली, दूसरे के नुकसान करी। अरे छोटकऊ, हम चार पाती लेहे रहे, उहो जोन अटे उहीं धइ के चली आए, ओका लइ जाए आपे, उठा ले। ढेर के जिन बोला करा, ठीक है कि नहीं? हम सबे लबलबाही यही, तू सबे का है फिर? चला जा घास कोयर करा, दोना काढ़ू, अरे बैठा रहते घरे में। घास कोयर करब कमाए के लाए, और सुना, ई बतावा, हम सब कमाऊ के लाई, सब देखबो करी, तू लुटवावे में लागी, यहाँ घर खोल दे, यहाँ भैंस को खोल ले जाए, तोका अपने घरे बैठे चाहे दूसरे घरे तोका काम चले। भगवती गाड़ू, तोका दिने में चोर कहाँ उफरान, एकदम इफरात भा, उफर परत हा, तू ही मरत हा, चिल्लात हा। तोहार मतिया मराई गया है, तू न समझाए है, तोरे अकिल होए ना। तोहका न जनाए के चाही कि हम कतौ जाई त अपन दुआर मुहार सब जान तो ठीक कइ देई, एकरे बाद केहू उठिया जाए, कोनो कामे से जावा जात है कि जब देखा तब भैया चौचाले पिचाल होए। चौचाले पिचाल तो करत ही सब करवा, हम करत ही, हम चौचाल पिचाल करत ही। अबे वही बुढ़ौने गलती है। उ बुढ़वा दोना काड़ा बोला जिन, आवत होए गिरत परत वहीं। हम कहत ही तू का करे गऊ, का करे गऊ, तोहरे खेते कमी रही ही। अरे हमसे गलती होइ गई, हम चली गए, अब का करे जाबे कर, जानत होई ते तरह देख ले, का करे जाबे करी। अब शांत रहा, कम से कम बुढ़ौना का आवे दा, अब ऊ चार बात सुनाई पड़े। दीदी, ये कैसन केहन का समझौतू नहीं, देखत है कैसे लड़ता सबके सामने, तो आता बेइज्जती नहीं होती है हमरे दुआरे। पहले तू शांत रह तू। इनका यार सुना, दुआरे के लाग आज चार मनई उठबे बैठबे गांव समाज में, थू हम सब थूकी हैं, इन्हीं के मेहरारू रही नहीं, उन्हीं गए रही नहीं, लील गा भाई यहाँ नाश करत यहाँ, चार बात सुनबे, अघाई जाबे। ए भैया, का कब मेहरारू जाती नहीं, का कब खेते में? अपने में जाती, लील गा भाई क्यों करती नहीं खेत दुआर जाए की। हम आहू करत ना रहे, जन बुढ़ऊ आवत आ दौड़ती लील गहवन खान। तोहरे घरे से इनके ना होए, इनका अपन घर दुआर सिरजे, इनका अपने संझा होती है, अपने घरे दुआरे रहे। अरे हम चलत ही चला। हाँ? चला जान तो अब अपने घरे कुछ बनवा खाना पीना, हमहू कामे से आए ही तोहरे थका तो है। आगिन लाग रहा। चला चलत ही अपने घरे दुआरे चलब, चलत ही बनाऊ खवाऊ खूब। हम तो ऐसे चली आए इनके साथवा। तू कहाँ गए रहे दिन भर? खाना ना घरे, हम चली गए रहे घासी, तू रहे ना घरे। अरे हम मैच खेले गए रहे। हाँ, ये मैच खेलबे करबे, कमाबे धमाबे ना भाई। चला चली इनका सबका एक दिन घिटी उठी पतो बाटी, एक दिन ढनगुल पतो। अंदर जा, अंदर जा, अंदर जा। मारत यहाँ हमार घर जो नाश कर देती यहाँ। देखाए परी तो मैं धाई धाई टंगरी इटाई पटक दी दुआरे। बहुत बड़ा अपने को लक्कू चंद बना होत जौन अटे, हमका जौन अटे, अपने अपने खेत में बरज ले। ये जान ले इनका सबका। कहो। अब का हो? हमका ई बतावा। हाँ दादा। अपन अपन घरे के मेहरारू छोड़ दे या भैंस गोरू भाया। अरे, का, अरे, आवा दादा, भाई, पहले बैठा, बैठा, बैठ। पहले बैठा। अपने का बतिया है? अपने अपने घरे के मेहरारू बरज ले आ, नहीं तो बता देता ही। राय न देब केहू का। ए, हमरे घरे के मेहरारू तोहार का नुकसान करती हैं? पूरा माँ खेत बारी सब चर के नाप देती हैं, मारती हैं, एकदम नाश कर देती हैं। अरे यार दादा, कादे से बोलता का, वो सब गोरू वहीन का? गोरू की बात नहीं ना, ऐसे हमका गई, ऐसे अंदर ही पर आई, हमका हो जाए 10 दिन से लकात ही, पूरा मारती हैं, पियरा जितना उचार लेती हैं, चना जितना उचार लेती हैं, हाँ, मटर माँ फुलानिया ओका उचार लेती हैं। कहो अपने भी ना बोई, तोरे सबके भी नहीं बता दे हम। मरे के जोवा हो गया है, झूठो बोला शर्म नहीं लगा। चना अबे फुलात है और इनका चना उखाड़ के का करी है? सब उचार के लेके आवत यहाँ, भैंसी गोरू के देत यहाँ, एक चीज को बता दी। का दादा, हमरे घर के रही नहीं? तोरे सबके घरे के आई। आय, एक जनी तोरे घरे के यहाँ, एक जनी इनके घरे के यहाँ। उनका सबका 4 बीघा हम के दे, दौड़ाई जौनी कालू को दे आई। हाँ, भागत यहाँ बायाँ रेलगाड़ी ऐसे जान पड़ता है, जात यहाँ कि अगर रच्चो झंडा ना देखावा ना तो कचर डावा, इतनी तेज भागत यहाँ होता। ए दादा, मान ले गलती होइ गई घरे के ही, समझ ले। अरे तो यार गलती होइ गया, बूढ़ बुढ़ापा है बेचारे, अपने बिना बोए यहाँ यार, रात की रखावत यहाँ, इस इनका कराऊ चाही। अरे तो अब गलतियाँ होइ गया है, अब समझावा जाए ना। समझावा भाई, देखा हम तो चलते आज हरकब टाइट एकदम। कहाँ गई उनका सबका हमरे सामने निकाल दे, जान जाई मनसेधू है, कहाँ गई, घरे आया कि नहीं? अबे दादा घरे आए ना, आए ना, लेकिन एक चीज जान ला, अगर आ गई ना तो आज इनका हम सुधारब पक्का है। सुधारे के ना, गोड़ हाथ तोड़ के भूसा कइ दिया, तो बता देता ही, बरज ल्या, और नहीं तो मिल गया घिटूटी तोरे बाप। ल्या, डंगू के बेटवा तोका बता देता ही, आँख खोल के सुन ले जाए सबको, बता देता ही, नहीं तो हुई चाहे जान ल्या, लगवा देब करंट, सब जनी अगर न मर गई तो बताया, चलता ही अब। ये दादा सुना तो। आज से बरज ले बे। ये दादा, बाबू जिनके है, नहीं बड़ी बदनामी होए, तू बुढ़ापा है, समझदार है, का मुँह दिखाओ भी ये होए, इनके मेहररुआ इस तरह है, बड़ी बदनामी होई ये दादा। बदनामी होइ जाए, ठीक है, लेकिन बरज लिया, दोबारा हमका दिखा ना। ठीक है, गलती होइ गई, पहली और आखिरी गलती समझ ले। कसम खाए कहत ही, एको तोका शिकायत का मौका मिले ना, अगर आज के बाद गए तो अपने घरे में रखब नहीं। हाँ, बस इतना जान लिया, हम बता दे, सुना, घरे के मनई है, बिना समझा देता ही, और नहीं तो सुना, वही टाइम ये जानता, चार ठी मनई लगवा के मजदूर घेरवा के पकड़वा लेब, यो जान ले। ठीक है दादा, हम सब समझ लेबे। 50 बीघा काश्तकार है, मजाक जिन समझे। ठीक है, जा। यार, जितने ऊ है, उतने टेढ़ो है बुढ़वा यार। का जनी का मत क माछिया घेरवाए दीन आपन जीव। दिन भर काम करत है, अपने खेत बारी है, ओमे न जाए के इनका। बतावा, चार ठी ओढ़ाने करवावत यहाँ। जान रहा भाई करा, इतना हरामी बुढ़वा, चिरई तक तो बैठती नहीं ओकर खेते में। अब अपने सब घर में मेहरारू चल गए हैं तो बिगड़े यार, हैं। का वही के दोष देई, गलतियाँ तो अपनो है। गलतियाँ तो हबे है, अब का करबे। अब भाई ना जातीन तो उनके का जानतो शौक लाग रही, हियाँ एक चार बात सुनौतेन। अरे यही बारे तो उनके बतिया सुन लीन कि वो गलती रही, नहीं तो बुढ़वा के बोलत नहीं। हे चला गएन का? चला गएन का हो? ले आओ तू एक ठी खुरपा। का करबे? अरे अम्मा तो भाई नहीं यहाँ खुरपा ले तू नकिया हमार काट ले तू, और ना कतो दिखावे ला रे, सुपंखक तो कटे रही, हमरो काट दिया। चल दोनों का तोरे बड़ी इज्जत है, चल घरे चल, चल गोड़ ओड़ डाव, खाना उना बनाई। बस इहे तोरे सहूर है, इहे तू सीख के आए बाटू। आज तोहरे देन है कि जहाँ हमका जौन दिन न देखे कहा तोहरे करतन उ दिन देखत है। अरे उ बुढ़वा अपने घरे ऐसे लड़त का जनी का तू जने मूड़ पर। अरे तो अपने घरे लड़े देना ही है। बेटा, एक चीज सुना, अगर आपन भलमनसी भाई चाहत हो तो आज से उनके कैम जिन जाऊ, या तो फिर अगर जाबू तो कि तो तू रहू कि तो हम रहब। अरे हम ना जाब, चलते हैं, गाय गोरू लागे कि नहीं, भैंस लगा, तुम ना गोरा काढ़ो तू। हेलो दोस्तों, अब सोनू दादा कॉमेडियन भैया, अवधी कलाकार भैया, आप लोग के भैया अपने चैनल में बहुत बहुत भैया स्वागत करते ही। आप लोग भैया वीडियो कैसे लागा भैया, आप लोग बताइए जरूर। अब वीडियो पसंद आवत भैया ना तो चैनल के सब्सक्राइब करिए, वीडियो के जौन लाइक कर दिए। अब वीडियो भैया कैसे लागबा कमेंट के माध्यम से बताइए, आप लोग कहाँ से देखत है, अब वीडियो कैसे लागत है, मजा आवता है कि नहीं मजा आवता है। जब तक पियरा हुआ रहा तब तक तो मजा ही आवता है। हाँ। अब तोहार पियरवा दादा आपकी रहा न देंगे सब। हाँ, हम तो सोचत ही जानता, हम काचिन कटवा ले। है नहीं दादा, रहा दे, हम तो घास छोड़ी थे। हाँ। अब जाओ जिन। हाँ, हाँ। हाँ, अब ना जाब अब। तू जिन आउ भाई अब। हाँ, हाँ, ना जाओ, ना आउबे। हाँ, अच्छा। और बहुत सारा प्यार दुलार दी है। हाँ। और तनिक सपोर्ट कर दिया जाए, तनिक हम लोग बहुत आगे तक जाए, आप लोग मतलब बहुत ज्यादा सपोर्ट करें। हाँ, हाँ, बस भैया, जय हिंद। धन्यवाद।